हुआँ क हालत देखें आप सब। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नया ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते ही सब बहुत अच्छा होइहैं। तो भैया रे, जैसे आप सबका हर वीडियो में बताए ही कि शादी हमन किहाँ बहुत ज़्यादा पास में आ चुकी बा, तो अब एक ही प्रॉब्लम होइ चुकी बा भैया, ये बाटे कि जहाँ बारात टिके के बा, हुआँ क हालत देखें आप सब। आप सबका हम बैक कैमरा से देखावत ही। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, इया जयमाल जहाँ लागे, हुआँ के स्थान आटे जगह। इतना पानी हमन चेहटा चेहटा होइ चुका बा, ई 3-4 दिन में कैसे सूखे? 2 या 3 दिन में शादी आ चुकी बा, तो 2-3 दिन में कैसे ई सूखे? इधर बारात टिके वाली जगह आटे, तो यूँ पूरा एकदम पानी से चेहटा चेहटा होइ गया। पानी तो ना भरा बा असल में, उधर अरहर बोई रही, सो जोतावा ना खेत बा, तो हमन कम चेहटा भा बाटे। और इधर एकदम पूरा जोता दे रहे पापा हमरे ट्रैक्टर लाए, तो एकदम एमे पैर धस जात बा। देखा तो यहाँ पे इधर देखी गोरू आए बाटे, गैया हमार आइ गे रही से, तो इतना ज़्यादा हमन चेहटा होइ चुका बा। जब गैया के गोड़ इतना धस जात बा, तो जब स्टेज लागे तो कितना हमन पब्लिक अइहें जइहें, तो इहे एक प्रॉब्लम होइ चुकी बा। अब देखा का होत है कैसन। इधर पूरा हियाँ कुल टेंट वेंट लागत, रोड लाइट, सारी शौक लागत बंद रहे। तो भैया रे, आप सब देखेन इतना पूरा हमारे हियाँ के जहाँ बारात टिकल बा, हुआँ का स्थान एकदम खराब हो चुका बाटे। तो अब देखा, पापा कहत रहने आगे कुछ जुगाड़ सोचा जाए। का सोचत है ने का पापा, या भाई हम तो गिर जाए, तो इतना ज़्यादा गीला होइ गए बा। चलता ही मगर पैरे में बहुत सारी माटी लाग बा। अगर भगवान 2-3 दिन तेज से धूप कइ देंगे ना, तो शायद सूख जाए, पर लागत तो ना बा धूप होए, काहे से अभी तक बदल पीछे बाटे, धूप निकले कोनो संभावना ना बाटे। इधर पूरा स्थान जहाँ हलवाई भैया रे खाना बनइहैं, हुआँ क देखा, हियाँ खाना बने के जुगाड़ बहरा, इहू एकदम चेहटा चेहटा होइ चुका बाटे। इहे परेशानी होइ चुकी बा। अब देखा का होत कैसे। शादी तो भाई होबे करे, चाहे जैसे न होए, चाहे जहाँ होए। इधर आप सब देखेन होइहैं सब चीज़, पूरा साफ सफाई हो चुकी रहा, पूरा तैयारियो होइ चुकी रही से, मगर अब का कीन जाए, भगवाने आइ गएन। और अबे तक भगवान नहीं बारिश करत रहे, जब जान लेहन शादी एकदम पास आवत बे तो बारिश करे लागेन। मगर भगवानों के गलती ना बा भाई, भगवान के ई जून जुलाई जून हो तो बारिश के दिन होबे करत है, एका सबे जानत रहे। गलती हमार सबके आ, जून जुलाई में शादी डाले है, गलती हमार सबके आ, मगर दोष काहे भगवान के दी। मगर का करी, अब कुछ थोड़ा परेशानी रहा, ई बिना हमका सबके जुलाई में शादी डाले के पड़ा है। परेशानी का रहा है, बस ये तरह कि लड़का घरे वाले कहन कि शादी जल्दी होइ जाए, ठीक रहे। हमका उनका कुछ और काम करे के रहा, उनके परेशानी रहीस, तो भाई हम सब कहे चला ठीक बा, मान लेत ही शादी। तो अबे सोचा जात रहा कि बारिश ना होए, ना होए, मगर ई बारिश के दिन आइ चुका बाटे। और मैं दीदी हरे सब आइ चुकी बाटी, सब नात बात जितना है, लगभग खास खास सब आइ चुका बाटे। मगर ई भगवानों के नेवता में मिल के बाटे, उन्हों सब भगवानों आवत बाटे। कोनो बात नहीं, देखा का पता भगवान निमसिन जाए, नवे बारिश आवे। जहाँ हम खड़ी है भैया, कल ये बहुत मोट के सांप निकला रहा, मगर आज फिर भी हम वहीं यही। काहे से हमका सांप देखे में मजा आवत, मगर कबो दिखावे ना करत हमका। सबके घरे वाले के दिखात, मगर हमका सांप कबो ना दिखात। हमका सांप देखे में बहुत अच्छा लागत है, मगर हमका तो कबो जल्दी सांप मिलबे ना करत, देखो का। ई आटा के तक पेड़ आप सबको बताएन रहे, या कड़ा पत्ता के पेड़, तो ई फर चुकी बा, तो एक माला गुहे के बाटे, मगर हमन सुई न धसे, सूजा धसे। एकर महक कम अच्छी लागत है हमका, और सबका तो बहुत अच्छी लागत है। मगर कुछ भी हो, बारिश होत बा, मौसम बहुत अच्छा बा, एकदम ठंडा मौसम बाटे। और इधर नींबू उम्बू पेड़ जौन सूखा रहा, आम उम के, सब हरा भरा होइ गया। आप सब पीछे देखत होइए, एक के दो दिन में बारिश, दुई तीन दिन होइ गए लगातार बारिश होत। पेड़ ओड़ के रंग देखे एकदम ऑटोमेटिक चेंज होइ गया बाटे, एकदम हरा भरा होइ चुका बाटे पेड़ ओड़। इधर बाग के पेड़ कितना। तो भैया रे, आप सब ब्लॉग में ऐसे बना रहें। धीरे धीरे तैयारी होत रही, शादी के तैयारी लगभग सब हो चुका बाटे। फिर दीदी घरे आ चुकी बाटे, चिड़ई घर बनावत बा या पेड़े में। आप सबका देखा, छोटा सा बनाया रहा, हम आइगे तो उड़ के चिड़ैया अपन पेड़ घर छोड़ के फिर अबहीं आए, हम जाते ही अब घरे। असल में सब दीदी घरे गए बाटे शॉपिंग करे, घरे केउ ना है, सिर्फ हमहिन अकेल बची यही, और जो सब चला गए बाटे शॉपिंग करे। हम पहले शॉपिंग वॉपिंग कर ली रहे तो हमका शॉपिंग ना करे रहे, यही बिना हम ना गए, हम घरे नहीं। आरे बगल एकदम पानी पानी भर चुका बाटे। साफ सफाई का भा पानी? का? मेहमान पड़िया हमका बुलावत बाटे। को घरे ना बा, ऊब लागत रही से हमके ला थोड़ा सा ब्लॉगिंग कैली। असल में शादी की तैयारी में वीडियो ना शूट हो पावत बा, इस टेम्परेरी ऐसे शूट हो जात बा। असल में गुन्नू पापा अकेला बाटेन, पापा जी, गुन्नू पापा दो जने हइये बाटेन घरे में काम करे वाले, तो यही बिना बहुत ज़्यादा टाइम बचो ना बा शादी के, फिर ओके सपोर्ट करे वाला भी ना बाटे। तो दो जने बाटेन तो यही बिना घर छोड़ के जाते न, यहीं रहते न घरेन। तो घरेन के वीडियो शूट होत है। या हमरे खड़ंजा के घरे के बगल के सीन देखत हैं, यहाँ सब पूरा यहाँ सुमा तक खाली एकदम पूरा बांस के कोट। कदम के पेड़ है, सोचे रहे कदम फरा रहे तो माला बनाउब, दुल्हा राजा के पहिनावे भी ना, मगर बारिश ना होए के वजह से कदम अब की फरा ना। और अब बारिश होब शुरू भा, फरे, मगर जब शादी बीत जाए तो फरे। और कदम के पेड़ सब बोलत ही लगाए पर अच्छा होत है, पर हमरे शायद पेड़ लगावा रहा कि लाग गया रहा अपने आप से, बिया से जाम के रहा, ई सब हमका नहीं पता काहे से हम शादी बाद आए तो हमरे कदम के पेड़ ही लाग रहा। हमरे शादी के बाद ये नीम के पेड़ लाग है, जौन कि इतना बड़ा हो चुका बा अबहीं। और सबसे अच्छा छाँव नीम के पेड़ देते, शायद कि पीपल के पेड़ कुछ ऐसन देत, हमका ई ना पता बाटे। सब बोलत हैं तो उहे हमहू जानत है कि नीम के पीपल के पेड़ सबसे अच्छा होत है। ये हमार घर है, आप सब देखे हैं ब्लॉग में, एकदम पूरा साफ सफाई से हो चुका बाटे, पूरा तैयार हो गया बा घरो। कलर करावे के रहा, कलर ना करावा का, बाद में करावा जाए। और घर एकदम हमार सुनसान पड़ा बा। असल में सब शॉपिंग करे चला चुका गा बाटेन सब। घरे सिर्फ हमहिन अकेले हइये ही, तो यही बिना घर एकदम सुनसान बा। आज गुन्नू चली गई बाटेन, गुन्नू चाहे न जातिन, मगर उनके मौसी आ रहे, उनके मौसी कहिन हम लेके जा, सब चला गा बाटे। अब हम घरे अकेले यही। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे, आगे ब्लॉग आप सबका बाद में देखे के मिले। थोड़ा लाइट आ चुकी बा, जाई हवा ले ली, गर्मी लागत बा। इधर आप सब देखत होइए गुन्नू के पापा सोवत बाटे। घर में शांति रहा तो के हम सोई ली रात में, काफ़ी रात तक जागा रहे हैं। तैयारी उयारी है बना बना। और तुम्हारे अंदर जैसे वैसे लाइटिंग चली गई तो थोड़ा कपड़ा सिले के रहा, चल के कपड़ा सिले हम। इधर काट उट के रखे ही, ये हमार सिलाई मशीन, जल्दी कपड़ा सिले। तो अब आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं, आगे से आप सबको बाद में दिखाऊंगी। तब के लिए बाय बाय।